सरदार, आज बहुत भूख लाग है। अरे भूख लाग है तो आवे, गया है लोटे वोटे, तनी भर आवे दियो ना लोट वोट के, तब्बे तो बनी बनी। तै एक बार चल सारे। गए रहा? तब। कौन है रे? अरे आराम कर। यही में लुटबो? यही गिरा पड़ा था तो कौन में लूटे जात हो? पेटवा में कुछ है ना, कुछ जाओ तो मिलत है ना। तो काहे नाहीं मिलत है? लाड़ मिले। और दूसरे घर में नाहीं जाए पाए रहा। दूसरे रात रात भर पहिरा दिया था, लूटे जाओ तब। जैसे लूटे जाओ, अरे जैसे भोसड़ी वाला, ई तो छिनरई में बाझा रहा होई। नाही सरदार, ये रहे हैं, लेकिन ये झांके में सबसे आगे हम ही रहे थे सरदार। छिनरई करे? चोरिया करे। कौन चीज चोरावत हो? कौन में चोरावत हो? 3 दिन से देखी थे जात हो, लौट आवत हो, यहाँ पेटे में चूहा कूदत है, मरा जावा जाता है हमरे दोई मिला बैठे बैठे। मारा सारा पता दूसरा फूट गई। भोसड़ी वाले हियाँ हमरे सब परेशान हैं। और ये हियाँ जाए जाए छिनरई करे में बाझा हैं। लाड़ खाए लियो, अपना जाए कोई इधर हगाता हो जाओ। अरे तो हम लाड़ खाब तो सभे तो लाड़ खाबो। नहीं सभे हम ही खाए लियो। तो हम ही खाए लियो सभे। अपना जब जाए कोई तो हगासा होई के डब्बा लेके चला गया। मारे डर के। हाँ, मारे डर के हगासा हो जात। और का? अरे तो यह तो बेचारा भुखान ना है, यहू के यहाँ लाओ कुछ व्यवस्था कराओ, भुखान है इतना पिया। लाड़ चाटत है फाड़। ये ही चूस लिया, यही वाला। दोनों जने गाँड़ मरावत हैं। हाँ, जाओ, सरदार, हुआ देखा तो अरे, कौन मेर बोलत है? कहा बची गवा गए। हाँ। कहा बची गए नहीं। देखते हो पिठिया, जौन में लाल होई जात रहे कुल बहुत बुरा। बच गवा गए, बस शुक्र मनाओ। ई कौने काम कर रहा है? का नहीं दिखायो, दागे वागे ना, एको फेर नहीं कियो। गोली वोली को खत्म है, गाड़ी हम खोस के डाक दी। गोली यही ना है वहाँ। सरदार, एक ठो घर मा ई कूद गवा और मियाँ को देख लगा, बच गए नहीं, तूरा जाते बल भर। ये कूदे रहा कि तुहे हमें तोहरे ऊपर शक लागत है कि तू गयो ना होई। बक सारे, तीन जने जब सथवे रहन तब कौन मेर पहले वह कूदा है? कौन मेर हम मान ली कि तू गयो रहा? एका हले सूंघो। अरे, एका सूंघो। ई का ला है सरदार? ई कौने मेहरारू खाए लावा है हो? अब्बे सार तोरे गड़िया में गोली मारब, उ मेहरारू को मर्दे को है। अरे भोसड़ी के, देखो तो, कौने मेहरारू को उठाए लावा है? ये हम जाना रहन कि छिनरई एक जुगाड़ में कहूँ बाझा है। अरे, ई साहब हमारे चड्डिया वाला हग मारे ना डरा है। ये हमारा ही वाला। लूटे गयो रहा, तू ही हग मारे हो। अरे, कुल खेद लिहिन ना का? खेद लिहिन, कुल डराए मारे, हग मारे ना। तो सरदार, तू का सुंघाई? हमरे सोचन सरदार विश्वास अरे, तो यहाँ तू सुंघावत है यार, तोहरे अगरबत्ती समझ लियो रहा। जा, बहाओ, बहाओ, बहाओ। बहाओ, जब हग गया हो तो वो का हम का करब यार? इन्हें दे दे, इन्हें छिनरोक दे दे, इन्हें धोए के लावे। बहा दे सजे का। इन्हें छिनरोक दे, इन्हें धोए के लइहैं। अच्छा, ये कुल तो छोड़ो यार, बहुत भूख, बहुत तेज लाग है, कोनो व्यवस्था बताओ, नहीं तो बहुत जान लो एकदम परेशान हन। अब और यही देखो परो सरदार, परेशान अपने सबके समझदार सबसे ज्यादा वह है, वह बताई। है जुगाड़ सरदार। तो बताओ, तो वहाँ देर काहे करत हो? पास है डुरुअन। हाँ। हाँ सरदार। यहाँ लंग बैठो, यहाँ लंग बैठो, यहाँ लंग बैठो, ऐसे बैठो, ऐसे बैठो। इधर बैठो, इधर। सबके सामने कहा जो बात कहा है। ये महल लाग है कैमरा ड्रोनो में। अच्छा। हाँ। तो कैमरवा लाग है तो उड़ाई सबके घरे। हाँ। तो के जागत है, तोहरे सब, हे छिनरो, तू छिनरई अब ना ध्यान दिहो, तू पहले सुनो, ये महा देखो। सही है, तू ही पूछे को नहीं है। हाँ, हाँ, सरदार। नहीं, तू हुआँ सोचे रहो कि हे, ओके खटिवा कहाँ है, कहाँ है खटिवा, वह देखे में बात जाओ, ये महा देखो। इनमें सबका देखो, इन्हें दिखाओ पहले। फोनवा से बतावा करब और चलावा करब ड्रोनवा की ऐसी जाओ, ऐसी जाओ। और ये सब पकड़ी ना जाई हैं। सुनत हो? सुनित है, पैसा। सरदार, एक चीज ये हमें सब ड्रोनवा पर लग्गी बांध के जो लेके जाए के ऊपर आ? नहीं यार। बक सारे, पहले सुन जो उनका लग्गी ना है। हाँ, वही की समझदारी वाला बात की। उड़ाई वैसे। अब समझदारी वाला बात। जान पाओ? और नहीं तो का? हाँ। उड़त है इसे? तब? हाँ। ये देख लियो, बढ़िया सुन्यो। हाँ। तोहरे पकड़ियो न जाबो। हाँ, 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 हम बतावा करब फोनवा कइके। और पैसा इकट्ठा हो जाई तो सरदार के महेशिया के ले जो। हाँ, हाँ, सही कहो। महेशिया जौन तोरे सरदार। बार बार हट जाए सरदार। अरे वो तो है ये है, लेकिन ये है कि मतलब इन्हें थोड़े समझाए के रख्यो, वहीं ये सब हमें लड़चट्टा कहा रहे, बताओ। हमें तो ये नहीं लागत है कि हाँ, ये दोनों जने कहा नहीं, ये तो ठीक लागत है। हाँ। हमें यही को ऊपर शक लागत है। अच्छा। ये हर जगह बस छिनरई में बात जात है, बस झाड़ नहीं मिलत है। तो काव कहा तो लाई वो का? तुहूँ नहीं झाड़ मिला रहा हो? जा लेके आओ, जाओ, जाओ लेके आओ। नौवा कहाँ रह गए सरदार? आवत होइहैं। यहाँ आएगा सरदार। या ले आन सरदार, या देखो। ए, एका तो हम ही खेलब। यार, खेलहिन जेरा लागे रहत है। हाँ हो। व्यवस्था तो बढ़िया किहिस यार। देखो, कैसे उड़ावत है। कौन है रे? आय, बैगन। अम्मा, ओ अम्मा, चुप रहो, वो देखो, ड्रोन। परेशान ना करो। एहन निक्के घर, हाँ, जवन देखो ज्यादा मालदार घर हो, वही ले चलो। या देखो, या उड़ाइ दिया सरदार। ये आदमियों सोतो है सरदार। हाँ। ये घर ले चल, ये घर। ये घर, हाँ, या दे यार। चल ले। अब लाओ अपना। या रोक दे, लियो। देखो, तू अपन चीजें देख लियो। हाँ, हाँ। या रोक। वाह, वाह, मेहररुआ लेके। वाह, वाह, हाँ। भोसड़ी के तुहैं तो मेहररुआ हरदम देखात है। देखियो सरदार। हे, ये घर ले चलो, ये घर। घर पे ही है। हाँ। या दे दे। सबसे, देखो, देखो तो तुम्हारा सबसे जौन सबसे बड़ा घर देखात हो। या देखो सरदार, इन्हें सबका कह दो जाए, हम बतावा करी थे नहीं ऐसे, हाँ? हाँ, देखो। ए छिनरे। हाँ सरदार। हाँ, देख लियो, ओकरे बाद में देखो, ये घरे नाई को जागत वागत है। हाँ, या ये घर देख लियो। यही घर, बड़के घर ले जाए। बिलौजा देखा, बिलौजा। आते। हाँ, अरे भोसड़ी के तुम लोग भाई कुल देखबो हरदम। अरे तो बिलौजा के ऊपर बाजी देखो, बाजी पहिने ना, पहिने ना। अरे यार, इन्हें ब्लाउज उलाउज न देखाओ, नहीं मेहररून में बाजा रहे हैं, कुल बहुत है छिनरा। जाई तब सरदार। हाँ, जाओ, जाओ, जाओ। जाओ, जाओ। जाओ, भूख हमरे बहुत तेज लाग है। सोवत है सरदार। ए सरदार, एक बात बताई? हाँ, बताओ। ना हुए तो गड़िए मराई लो, कुछ तो पेटवा में जाई, कुछ तो राहत मिली। भोसड़ी के गड़िए मरावे, अरे जाओ, भूख लाग है हमरे, जल्दी जाओ लेके आओ, गड़िए मराए ना पेटवा भरी। चल, जाओ, जाओ, जाओ। चलो, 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 चलो। जमनिया उछाल मारे। ए, पहले पूरा घर साफ कर। पूरा घर तो साफ कर दे। हम सरदार कहीं ना मोबाइल मने बहारे कहना कि साफ करे कहना? मने कुल सामानवा उठा के लेके आओ, धई के। साफ करे के मतलब लई जा, बोल, लड़ाई चाटे लई जाओ, ये कहना, उनके सरकार के सथवा ना रहो। अब छितराओ सब हिला चटबो। ए, मिला तो भैया, बुरुश करे के नाहीं रहा या मंजन करे के नाहीं रहा रे। ई हमार। क्या दल बताओ, पंजन के। चल, अच्छा तो है। हमें दे दो। हाँ, हाँ। दे ले, दे ले। बस, बस, बस। ए, हे, बटवा उठा ले, बटवा। बटवा, बटवा, बटवा। हाँ, हाँ, हाँ। उठा ले। हाँ। पड़उआ खोल ले, चलो, पड़उआ। पड़उआ का, ओकर लड़वा खाबो का? ई सरदार का। सरदार का खवा दिया जाए। ओका का करे तुम, साली? सरदार का खवा दिया जाए। मारो बब्बे बत्तीस सौ लील जाबो। पनिया बरसी तब फूट गया, कैसा हाँ, हले पकड़ एक। ओका ले ली। पकड़, एका को ये झाड़ू उठाई दियो। और हग्गे खत्ती डब्बा वाला। उठाओ, उठाओ, उठाओ। ए, या। या, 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 छोड़ेगा तो अनार आना तो अरे। हाँ, ये सरदार खुश हो जाई हैं। गर्मियों ना लगी यार। क्या? हाँ, बढ़िया है, बढ़िया। आओ। ए, साइकिलिया उठा ले, साइकिलिया, साइकिलिया। रहे दे साइकिलिया। बल भर मालो। खा भाग नहीं पावत रहे। ले, ले। अरे निचवा रखो, ए, ले। ये यहाँ सोइबो? या सरदार। ए, यह दे लेके आवा बढ़िया चीज। तिजोरिया ला, तिजोरिया। ई का करे लायो? जब हगासा होगा तो पहिया बस। अच्छा, अच्छा, अच्छा। अब ये देखो तिजोरी। एक ये भी। ई का करे लायो? अब मंजनवा करे, आर तोहार मुँह गंधात है, मुँह गंधात है, कोलगेट करो। तो मुँह गंधात है तो गाँड़ गंधात है, हम जानी सबका यार, तू मुँह गंधाए कहत हो। मंजन उंजन कौन में खुली सरदार? ई तिजोरिया कौन में खुली? तिजोरिया होई? हाँ, तभी का। देखो हो छिनरे, ई तिजोरिया हुआ है? तिजोरिया, वो लंबा हाथ हुआ है मारी सी। तिजोरिया ही मियन नहा। तो तू अपन माल ले गयो, ना मार पायो। वाह छाता, वाह छाता। ये छाता लाए हैं सरदार, ई कहो। अरे, ई तो बाजा लेके आवा है वो, साउंड हो जैसे। ए, हे सरदार, अरे ये वो छिनरा रहा ना, हाँ। बॉडिये उठाए रहा। मेरे रोड। हमें यहाँ सके रहा कि मतलब यहाँ को लेके आई। हाँ, हाँ। बॉडिये उठाए रहा। अब ई का हो? ई तराजू हो साहब। ई तराजू हो? तहार पेलहरवा ते का तौलबो? पेलहरवा तहार तौलब इतना। इनके तौलो, इनके देखो, ये बहुत छिनरे उनरे किए, इनके देखो घटा कि बढ़ा। पहले कितना रहा, तो इनके तौलो तो, इनके पहले तौल लिहो। ये भाई का है? यार सरदार, ई सोनवे वाला हुए पेटिया। रहे दे के पेटिया उटिया ना हो, बाजा हो लेके आए हो, बताओ तो सोनवा हो है। देखो, ई बाजा छिनरे, उठाए लाओ सरदार। देखते हो ना अब, बजवे तो देखात है। बतियन देखाते ना है सरदार। चलो। लाड़ जानी हमरे बाजा और साजा, दिना भर गन्ना उखड़ी में घूमा जाता, लाड़ पता बाजा का हो, तिजोरी का हो। जौन पावा गए, जौन उठाई लावा गए। अरे तोहरो गलती ना है, जौन पैबो, जौन तो लइबो और कहाँ से पैदा करबो। पूरे दिना जे गन्ना उखड़ी में रह जाते तो का पता तिजोरी। चलो, ये सब जौन मिला, जौन तो मिलबे कीन। एक चक्कर और कोशिश करो, देखो तो वही गाँव में यहाँ आजू बाजू में और केहू घर वर होए तो देखो तो, उड़ाओ तो ड्रोनवा, देखो तो। ड्रोनवा अबहीं टाइमिया ज्यादा नाहीं भा है। देख ले, देख ले। हाँ, अबहीं एक चक्कर मार सकत हो। और का? हाँ, देखो तो। अब की मारे पार। अरे सरदार, ई का? का हो? अरे वो हते वहीं गिर गए रोड। ए, ड्रोनवा गिर गए। गिर गए। गिर गए? हाँ सरदार। फिर मार बे कह के देख, देख, उठाए। अरे वो वहीं नचावत है परा। चार्जिंग ये लागत खत्म हो गया, हमें लागत। परा वहीं नचावत है घेर। सार सरदारवा ललचट्टा है, बैग हुई मारुति हुए। वहीं परा नचावत है सरदार। अब का अब का? अरे भोसड़ी वाले का कौन मेर तू करत हो कि नचावत है का? उठाओ, जब हियाँ से कौन मेर उठाए रहा पहले? नाहीं, कामे नाहीं करे सरदार। अब का? तो कामे न करत है तो चलो, या यही छिनरो भेजो, पहले चले, नहीं सभे चलो। नाहीं सरदार। अरे कहाँ? चलो सभे हुआँ लाड़ चाटत हो बैठ बैठ अपना हियाँ बतावत हो, चला। अब तू चले। काम नाहीं करत तो और कुल जगह तो हम नाहीं लेके चलत हो। नहीं तो अब ड्रोन गिरा, चलो। तो चलो, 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 जल्दी उठाओ, नहीं तो कुल आई जाए, कहूँ तो गड़बड़ाई जाए। चलो, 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 चलो। चुराए ले गए यार कुल सामानमा। आज रखावा जाई भैया, आ जाइए तो गांड मार लिया जाए एक एक जन का। हाँ, आज गांड मार ले। चुअर हैं। आज आवे ना दिया जाए एको जन का। हमरे अम्मा का सोनवे साहब चुरा ले गए। बे, हमार मोबाइलियो चुराए ले गए यार। यार, वो आधे हम बजरिया एक दिना जौन सब्जिया तौले रहन, सारे कुल कटवा उठाए ले गए, हम कैसे सब्जिया तौलब? ओ यार, आज रखावा जाए, आज एक एक जन के गांड मार के तब्बे छोड़ा जाए। हाँ, जितना हाँ। चुअर हैं। आ रखावा जाए, लाठी वाठी ले लो, आ जाए, मत ना मोट लिया। आज देखो, आज। आज देखा जाए यार। चलो, देख। चलो, अगवा देख आवा जाए। हाँ, चलो, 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 देख आवा जाए, चलो। ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? कौन है रे? अरे, ई तो ड्रोन हुए रे। लागत है चार्जिंगिया खत्म हो गई, यही कुल है। लागत तो है ऐसा। हाँ, दुई जने वहाँ वैसे जाओ, उधरिया दुई जने जाओ, और दुई जने इधरिया लुकाओ। अब है यही कुल। रुको जरा, सबर करो। मार भोसड़ी वाले, जल्दी मार। पकड़ बहन के लौड़े, मादर चोद, अभिजीत पता। मार के तेरी बहन को। ए, रुक, रुक, पकड़ मादर चोद।